कुल कमवा हमहीं करी थे कि छोट भाई सरवा कुछ करबइ नाहीं करत। और जब कहे कि बियाह कर लेई, न अपने करे देत, न हमरे करे देत, का बताई अब। हाँ, और चूल्हा चौकी करा, बर्तन माजा, खाना बनवा, खियाई, ये हमार करम जरिए बाटे। त हमका दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। हाँ, स्टाइल वाली ना, हो स्टाइल वाली ना, एकदम लपकउआ झपकउआ और मोबाइल वाली ना, एकदम लपटउआ झपटउआ और मोबाइल वाली ना। चल भाई बजारे, भैया देखत ना हन कतौ। बियाह हुआ त भा नाय, मेहरारू फेहरारू आए नाय। चल थई हुई बजारे में गप्पा लड़ाई, कतौ भैया बाटेन त नाय। रुक, ये, रुक, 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 रुक। कहाँ जात? का रुकी? कहाँ जात है? जाते बजारे। तू बजार करबा ऐसे? और करब का? फुटानी करबा? हम ये चूल्हा चौका करी, बर्तन माजी, बनाई खियाई तो है। का और आयु करबा न, का करबा तू? जब उमर कहा था, हम उठा ले बर्तन। कहा था, जिन हमसे गुस्सा लगावा, जिन गुस्सा लगावा कहा था। बड़ा हम बर्दाश्त करत है। तू जौन हो, बहुत मनबढ़ हो गया। जब उमर रही त बियाह शादी करबे नाहीं किहे। हाँ। अपनो नाहीं किहे, हमरो नाहीं होए दिहे। तब अब कहू आवत देखुआ तब न करी रे। जब नाहीं होए दिहे त कुल करा तू। तोरे 7 बजे गड़ परे करबे। अच्छा। समझे? कुल बर्तन माजा, भैंस खियावा और खेती बाड़ी करा। हम ही कुल करी। अब का करबे? गोरू चराई। कहू रहो देखुआ रांध बियाह नाहीं किहे। और जौन हमरो ना होई दिहे। नाहीं पसंद रही त कैसे करी? तो ना करबा तो चला करा। बढ़िया नहीं मिली हो तब। हमें रोका प्रयास जिन किहे ना, हम इज्जत बिगाड़ देबे, समझे नाहीं? ना जाए दे, जिन कहा दे, हाथ छुआवा। ना जाए दे। हाथ जिन छुआवा, बड़ा भाई है। हो हौदी भरा, कुछ न करब हम। भैंस खियावा। जिन हमरा दिमाग खराब करा। चला चूड़ी सही क्या? करे सरवा, जब बियाहवा करे के रहत, कहाँ नाहीं करे था? अरे सर, मतलब मत में ना, हाँ? आज कौनो आइन तो का करी हम? कैसे नाहीं आए? उठा लिए। हमार तो आए रहन, हमार तो आए रहन, देखे भी दे। कतौ से उठा के ले आई? हमार बियाहवा कहाँ नाहीं करे ताई? करे जब पहले हमार होत तब तोर करे। तो तोर तो बियाहवा करे भी आवत रहन मनैया। आवत रहन, कहाँ आवत रहन? कैसे ना आवत रहन? अब हमार गमछा छोड़ दे कहा था। अब हम बहुत इज्जत करे तोहार। कहा था, ना छोड़ा। बहुत इज्जत करत है, अब मार देब हम। मार देबे? मार, एकदम मार देब। कहा था छोड़ दे। कहा था जिन जा। छोड़ दे ना, मार देब। कहा था जिन जा। छोड़ दे कहा था। छोड़। जिन जा कहा था। हम हमें के रोड से। और खाना पीना बनाए रहा, समझ में आए? अगर खाना ना बना तो लतिया देत होई हम। खाना ना बनाए। लतिया देत होई हम। हाँ, समझे रहा। समझे रहा, लतिया देत होई हम आज। तो घूम टहल ला, हम संझा लावत तोहे बढ़िया से खियवाई हम। आज अघवाई देब खियाई तोहे। आवा खा, आवा, आवा खा। No, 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 no. आवा खियवाई तोहे। का बताई, अपने दोस्तों को बुलाए रहे ही, तो भाई आए यहाँ चल जात, खत्म, हाथ हाथ मारा जात। अच्छे है। अरे यार, का बुलाया है? बे राजू, नहीं तो कब को बुलाया है यार, कब कहीं बैठा है, तोहर पता नहीं चला। अरे यार, तो कुछ नहाए खाए में टाइम लग गया। काल्हि मोहिदीन माल पाए रहे करे रे, यही मारी आया ना दोबारा। का मजा ना आया यार। अरे राजू, 8-8 हजार रुपये हिस्सा मिला रहा। इतनी महंगाई बाटे, का 8000 में का होई? ऐसन करा, आज एक जगह जुगाड़ देख के आए हैं। कहाँ? अरे यही खलवा में। हाँ। खलवा में के बड़काऊ छोटकाऊ नाई हैं दुई भाई। हाँ, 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 हाँ। कहाँ बियाह भवन पर हाँ, हाँ, दोनों रड़ुए हैं। रड़ुआ हमने सारे लगे मजे धान तब जोत रहा धान तो बा यार। हाँ। तब? चलते हैं दिखाने। हाँ। उनमें मेहरारू बड़ा आतुर है। हाँ। बियाह तो भा ना आए बे। नहीं, नहीं। मेहरारू अगर देख लेन उन्हें ना, हाँ। कुल दे देही। हाँ। हाँ। लगा जाए, का आइडिया? एक आइडिया हम बतावत है। हाँ। और चला वैसे ठगा जाए दुनहुन मिला के। हाँ। हाँ। एक लेकिन तोहे मेहरारू वाला कपड़ा पहिने के होए। कतौ अड़बड़ गड़बड़ में करे कौन? नहीं राजू, बुढ़ा हन का, उन्हें अड़बड़ करी, कुछ करी। मेहरारू वाला कपड़ा पहिन, तू खाली चला हमारे संगे, ठीक बा? हाँ, ठीक। हाँ, रात रुके के होए करी है, और राती माल लेके भागा, हम यहीं बैठा रहा। हाँ। चलो, ठीक। ठीक बा? ठीक। लेकिन भाई ईमानदारी देखा, बेईमानी जिन किहे अगर ज्यादा माल पाए तो। यहीं मिले। यहीं मिले भाई। हाँ। चली? चलो। चला। आवा, आवा, आवा। आवा, यहीं जगह बा। इहे घर है ओकर। इहे? हाँ। घर तो बड़ा शौकीन है। अरे माला धरे पैसे, हाँ, माला तो होई। पहले धोती फटाफट, है ना? अभी ऐसन रहे ना, जान न पावे वो। ठीक बा? मस्त बने? यार। लिखा ना? ए, ऐसे कर ले। किलिस विलिस तो हम सब लिया ही ना है ना, ऐसे हो जाता है। ठीक बा? अब चला ही पेड़ के लगे तुम्हें बैठा देता है। ठीक बा? आवा, आवा। ऐसा का है, यहीं पेड़ बा, आवा, यहीं तुम्हें बैठा दे, आवा। जल्दी, जल्दी आवा, रखो। यहीं बैठा है, यहीं। कैसे? हाँ, यहीं बैठा है, मुँह देख, खोला जिन भाई। नहीं। ठीक बा? यहीं बैठा तू। जाए हम बतियाई का उन्हें से। जा, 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 जल्दी आए। कहो राजू, सरवा 3 बजे वाला बे। भैया। हाँ, बोला। कहो राजू। का हाल? 3 बजे वाला भैंसिया कब खइहीं? 3 बजे वाला बा तो का करी हम? बहुत जल्दी जा, कोर ला भैंस बान्हा होदी पे। चला, ठीक। राजू नहीं, तोहरे कुछ होश वास बा? चला। ए भैया, सुना। हाँ, बोलो। आज राजू हमार दहनी आँख फरकत बा। कुछ हो वाला बा का भैया? हमें लागत देखुआ राजा वही है। हाँ? है ना? दहनी आँख हमार बड़ी शुभ हो गई। अच्छा। है ना? आज कौनो कुछ हो वाला बा। हो सकता हाँ, जा तू कोर ला फट से। ठीक बा। फट से कोर लावा। सरऊ हमें नौकर बनाए हैं जाना, कुल करी हम, अब अपने बैठ फुटवानी करें, चली कोर पानी करी, हैं? मनबढ़ होइ गवा, मनबढ़ होइ गवा सरवा जाना, मनबढ़ होइ गवा। ओए यार। मारे जाऊंगा मैं। यही घर है का? कहाँ है? इन्हें सरन दिखा। अच्छा है, सार सोवा बाबू। सोवा सरवा। अरे भैया, बड़काऊ घर ही है हो? हाँ भैया, यह है। अच्छा, अच्छा। आओ बैठा। और बतावा, का हाल चाल बा? ठीक है बा, बैठा। बैठा, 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 बैठा। भैया, बैठा। तोहार सबक बियाहवा अबे भा नाई ने दुनहुन जने के। कहाँ भा बियाहवा राजू? कहाँ भा? कवन नसीब लेके उतरा है दुनहुन भाई राजू? बियाहवा त राजू करे के बटवे कि है, जौन हुए कौनो दुल्हन मिले तब बियाह करिया। अगुआ अगुआ आ रहन कि नाई? अगुआ त ढेर ही है। बहुत आए। हाँ। सेट ना आवे कतौ। सेट ना आवे। ना। एक बात बताई? हम तोहार सबक बियाह सेट करा दिए, लेकिन माल करेरे लागे। राव, जितना माल कहा उतना माल कहा। सब का। बियाह जौन हुए करावा। चला अच्छा ठीक, लेकिन इनकर एज तो ज्यादा होई कि बार और झर के पता लाग दुल्हन ना पसंद के तब। अरे हमार कराओ, तो उनका तो मर जो आएंगे। अरे राजू, पहले हम बड़ा है, हमार हो चाहे तोहार होए। अरे का राजू? अरे राजू, पहले इहे करत रुकता नहीं, आपस में झगड़ा जिन करा, देखा मेहरारू एक बा। हाँ। और भाई नौजवान हो। अच्छा। तो तुम्हें का पता रिजेक्ट कर दे। हो सकता अब इन्हें हमें लागत बा पास कर दे इन्हें। हम बता दे, अब आपस में दोनों जने फैसला कर ले, पहले बियाह केकर होए। देखा भैया, इहे करत है ना, तोहार बार और कुल झड़ी देखा, हमारा झरे वाला था, अब बार पूरा सफेदी आई, है ना, हमारा बियाह हो गया। देखा भैया, बियाह हो तो हमार पहले हो, तोहार हम ना हो जी। अरे का राजू, शर्म तोहर लगा क्या? मरई जो अब है, तू बियाह करबा यार। अरे राजू, हम मनई ना है। मनई है तब तो तू मरे लायक होई है। अरे मरे लायक होई, मरम तो देखा जाए ना। पहले हमार होई बाबू। ना, होई नहीं दे हम। ए भैया, ऐसन हौ, कब्बे से बैठा है तो सबके कचर पचर के है, हाँ, तब? झगड़ा जिन करा दे, ठीक बा? सुम्मस रह जब तू मेहरारू है ना, दुनहु जने के रह ले। अच्छा। तब का? हाँ, ई बात सही कहा था, ऐसा हो सकता। अब भाई एक दाईं आवे दो के बाद में दुनहु जने अपन फैसला कर ली है। अच्छा, अच्छा। देखा भैया, अगर ई बात होई, है ना? हाँ। बियाह तो है करा, लेकिन उनमें हमारा हिस्सा रहे। चला ठीक बा। है ना? हाँ। बिहान की जिन कहे कि हमारे मेहरारू, हम कहाँ टाइम बोला। नहीं, ऐसे ना होए। ना होए ना? नहीं, ना तब होए। ठीक, तू बियाह करा। ठीक। लेकिन हिस्सेदारी हमार रहे हो। ठीक बा। ई मंजूर बा ना? मंजूर बा। ये बात करवा। तब चला। ऐसन करा भैया। हाँ। अब ये उम्र में राजू कहाँ बियाह होए, मंडप फंडप का गाड़े जरूरत बा? उहे त हमहू कब से कहत है। हाँ, वो ठीक है। सोचत है, उहे हमरो दिमाग में बा। रजुआ का सेट होए ने, तो भैया के लिया जा और ही विदा करा जा। चला दादा। रजा, आपका पूछे के बा, जना पट्ठा आए कतौ से लेके थे मेहरारू। अब भैया के आड़ में हमारे काम बने, दो चार दिन बीते, जब पुरान होए तो ऐसन जुगाड़ लगाए दे, रस्ते से हट जाए। क्या सरवा चेहरा हमार एकदम अफनात, कब मेहरारू आवे। अरे झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। कैसा सुंदर सपना अपना जीवन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। अब मजा आई है, अब जिंदगी के मजा आई है। मेहरारू आवत बा, ओका बदे पहले सारे कुल सर सामान बजारे जाओ, वहाँ कुल लेके आई। भैया गए हैं मेहरारू आने, ओके आड़े आड़े कुल हम पैसा पटाए लेब, तो हमरे पक्ष में हुई है। वाह। आ देखो दुल्हन, उठा हो। दुल्हन उठा। चले? हाँ। या देखा दादा हन, इन्हीं के संगे तोहे रहे के देख ले घूंघट उठाई के, अबे मुँह अपन जिन दिखावा, ठीक बा दादा? ठीक बा, ठीक बा। है बढ़िया बोले? अरे खूब बढ़िया बा भैया। लिया के चला, हम आवत है। चला। हाथ पकड़ ले, लिया के जा। हाँ, बुढ़ाई बेर हमरा बुढ़ाई पार हो जाए, और जब भगवान लिखे रहा तब मेहरारू लड़कियाँ मिले थे। आवा रानी, बैठा, बैठा, प्रेम से बैठा। यह और आगे आवा, और आगे, हाँ, बैठ, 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 बैठा, यहीं बैठी रहा। हम तनी बाहर से आवत है, हैं? का भैया दुल्हनिया? दुल्हनिया तुमसे का मतलब बा? अरे कहना मतलब राजू। अरे काहे मतलब, पहले हम बड़ा है, हमसे हाँ, मतलब वो तो बतिये सही कहा, बियाहवा तू कर लिया, बतिये तय भरा ना आधा आधा पे। बात तय रहा, लेकिन भाई जौन बा कि पहले हम जावे वो ना। यार जाए आली बात, बात बे, जाने? हाँ। अब तू दाएं लिया है, देखे तो हम देख ले। अच्छा, देखबे ना? हाँ, तो देख अच्छा, ले। देखा, एक काम किया। हाँ। देखा, देख के निकल या भाई। अरे, हम निकल या गड़बड़ सड़बड़ नहीं ना किया। कुछ नहीं हो। अच्छा, जा, तब जा, ठीक बा, जा, जा। का दुल्हन, ये देखा, घबरा गई। और बुढ़वा खाली दिखावटी में बियाह भवा, जानू, तू हमार दुल्हन हो। खाली दिखावटी में बुढ़वा के बियाह भवा बाटे तोहार। एकरे बाद जौन सर सामान चाहे सिंगार पटार वाला, ये आडी बाडी, ये सब कच्छा मच्छा जौन कुछ चाहे सिंदूर टिकुली, कुल हम लियाइ दे, हैं? और तू रखे चिंता नहीं हो, खाली ओके दिखावटी फोटो लाग बे, तू हमार मेहरारू हो। अच्छा। हाँ, हाँ, ये समझ लो। जात ही बड़ा संकाइल बाटे, जानू, ओका रस्ते हटावे के पड़े। जाई? जा। ले लो सीसा, ककुआ, क्रीम पाउडर, अलता, टिकुली। अरे भैया, अभी रुका, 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 रुका। हाँ, बोला भैया। आज सुहाग रात है। हाँ। यह कुछ सिंगार पटार सामान नहीं चाहत रहा। चला, का बल मिल जाई सब सामान न। अच्छा, अच्छा लग रहा है ना? सब कुछ मिल जाई। है जौन भरे हाँ, सब गंजी उंजी सब दे देबे ना। हाँ, सब एकदम मिल जाई। चलो, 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 चलो। हाँ, चलो, ठीक बा। पूरा सामान चाहे हमें। चला ठीक बा। सुहाग हो, चली पहले मिल जाए मेहरारू से। का हो, कहाँ जात है? अरे राजू, आज सुहाग रात है। आज सुहाग रात हुए तो तू पहले जाबा? अरे राजू, हम जाब ना, तू का करबा? तू तो तुहार बार फार झरी बा, कुछ कह कह के। अरे यार, पहले तो हमें जाए दे, हम कुछ करी या ना करी। राजू, बेइज्जती होए, काहे ना मानते हैं? बतियत तय भरा पहले। तय तो भरा, लेकिन भाई मान हमार बदलिए, अब हम पहिले जाब। अरे राजू, यही उम्र में तुहार अगर न संतुष्ट कर अरे राजू, उम्र समय ना देख यार, मारे दिल देख जात है। और लुढ़क जाबा आखिर, चलो जाबा हाथ धोबे जिंदगी से। मर जाब तब हमार शौक मिट जाए। ऐसन बात बा? हाँ। जा, अच्छा, तो है जा। कुछ लिहे हा सर सामान? नहीं, कुछ ना नहीं। राजू, नहीं तो बेइज्जती, हमारा हम कुछ सर सामान ले रहे। ले है? अच्छा, हला, ये सब अरे नहीं, तब तू ही जाओ। ना, ना, जा, तू नहीं, तू जा। अरे सर सामान ले जा, जा, तू ही जा। बिहान मर जाब, हमरे ऊपर अच्छा लग जाए, समझे? हाँ। कि भैया भाई जो ना मिले दिए। चलो, ठीक। जा, पूरा सामान ले जा, खुद देख, अच्छा, बनाओ, जा। जा। दुल्हे, उठा, उठा, हम आइए, तुम हम सुखी हो। अरे बैठा, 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 काहे भागत हो? बैठा, बैठा, हमार तोहार जनम भरे के रिश्ता होई बाटे, हाँ? अब यही तोहई बिना हमसे परेशान रहे, हम परेशान रहे जानो। और तनिका अपन चेहरवा देखतू हमें, हमें सब तसल्ली हो जात। का, हाँ? इतना फड़फड़ात है? अरे फड़फड़ा। तसल्ली करे। फड़फड़ाई न त का करी, इतना दिन पे मिली हो। अब तो आया गई है, अब तो रहबे करे, तो कुछ देखौनी उखौनी देबे कोई से? अरे हम पहिले से बनवाई रखे है, दुल्हन में मिलत ना रही, बहुत सामान लिया हवा धरे है, हाँ? देबे तब की वैसे। अच्छा हम लिए आवत है भाई, तुम्हें देत है ने। ला, देखा, बक्सा भरे है, हैं? देखत हऊ, एक एक सोनौला गहना बनवाए है, लाखों के, 1 लाख, 1 लाख कहो, नौलखा हार, 9 लाख कहो, तो हम भुलात है यार। ई नौलखा हार हउए, देखा, थोर गहना नाहीं बाटे। लागत बहुत दिन के बनवाए रहे का? अरे, अबर का, हम जिंदगी में का करत रहे, कमाई कमाई। तब का, कैसे बाज गई दुल्हन? का बताई? चल, आज बन जाए। हला, ला, पहिल। आ जाना ऊपर, हाँ। पहिल, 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 अरे बाप रे। ऐसन करे, अब एका कुल धाई दे। धाई दे? हाँ, ओका कुल धाई दे। अच्छा। और निचवा कुल धाई दे। अच्छा। और अब आगे कार्यक्रम बढ़ावा, अब एके छोड़ा तो कुछ देख ली। चलो, ठीक है। हाँ। ठीक बा, बताओ अब का करी होए? अरे, अब आगे का होए, ओके सोचे। आगे का होए, ओका सोचे। अब आगे यही होए तो अब दुनिया चला सुहाग रात मनाई जाए। देखा, हमरी ओर चाली है ने। हाँ। पहली रात में जौन है, मनसेधू खटिया में बांध के स्वागत किही जात है। ई परंपरा बतौनिया। हाँ। चला ठीक बाटे, अइसन हउए ने, हमरो उतना ताकत नाहीं बाटे, और हम सुतत है, बांध भाई। तो सूता, हम बांधब ना। अच्छा। हाँ, तो सूते। चला ठीक बा। बताऊ हमें जैसे जैसे होत हो। हाँ। हाँ, काहे हम जानित ना तोहरे नैहरे खाल। मुँह तरे कइले पीठ ऊपर। ऐसे? हाँ। अच्छा। ला भाई, जैसे चाहूँ वैसे करब। अब तो मेहरारू चक्कर पड़ गई। चला। तो ये हमरी इहाँ के ने इहे रिवाज है। अच्छा। जौन है पहली रात के ने, हाँ, हाँ, हाँ। दुल्हन के जौन है स्वागत ऐसे ही हो। अच्छा। हाँ। इहे रिवाज बा? इहे रिवाज है। चला ठीक बा। का हो, शुरू करबू, कुछ होए? शुरू करी? हम ऐसे बनाने रही। शुरू करी? हाँ, शुरू कर दे। तोहार मन दौड़त बे? अरे, एकदम हम बेकल है जी, परेशान है जी। अरे माई हो, अरे माई हो, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे, अरे बता मत कहो, अरे बाप रे बाप, का हो, ठीक में सुहाग रात हो रे भाई, अरे, राम हो। अरे भगवान, अरे, हाय, हाय, हाय। सुहाग रात मनावे आए रहे। तो राजू, 8 बज भैया, अब उठे नाई। चली जगाई देखी थी। सरवा घरा बाहरे से बंद बा। कैसन बाहरे से बंद बा? अंदरवा भैया बटबई के हैं, देखी थे। अरे, दुल्हनिया ना है, भैया, भैया। हाँ, हाँ। अरे, अरे, अरे। अरे हाँ, भैया बेहोश हैं। तो पानी लिया थे, पानी, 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 पानी मारी थे। भैया, भैया, अरे भैया कैसे बेहोश हो गए? के तोहे बांधेस भैया? अरे भैया, वह दुल्हनिया बांधे यार, यही के मारा कहत रहे कि हम्मे जाए दे, हम्मे जाए दे। अरे भैया, डॉक्टर बुलाओ, हमें बहुत मारे। यही के मारा तोहसे कहत रहे कि हम्मे जाए दे, तो तू माना ना है। हम का बताएं, हमार होनी रहा। अरे बाप, और तोहे कमजोर पाए, तोहे बांध देहे। मार तो नहीं आए भैया। और जब हम आए होत तब तो ठीक रहा होत, तो हमें वही ना दी है। हम का बताएं, हम बड़े भाई गलती किए, हाथ जोड़ अब के। अब डॉक्टर किहाँ तोहे लिया चली तो बड़ी बेइज्जती होए। हाँ भैया, ये बात सही है, हाँ। पूछिहीं कैसे लाग, तब बतवही के परे मेहरारू मारे। हाँ, ये बात सही कहा। बड़ी बेइज्जती होए। बेइज्जती होए। जाई बताई, दवाई लियाई। हाँ, जा भैया, बताई दिया दवाई, है ना? हाँ। हाँ, हाँ। ना हमार बड़ी बेइज्जती होए, हम कितना मुँह देखावे लायक रहा हमने भगवान। हाँ? ढेर लाग भैया, कुल अरे भैया, कुल मार खून आए बा। मुँह कुल फूल आए बा। और राजू गोदी गोदी मारे, खाके खाके मारे से। हाँ। हाँ, तब का? मेहरारू रही का? मनसेधू रहा। तब हमें मनसेधू नहीं लगत रहा। राजू, मेहरारू रहे कि मनसेधू रहे, तो हम बतावत है। तो कैसे मारे समय यार, हाँ? इतनी जवान वो देखा रही चलाक, तोहे बांध देस पहले। हाँ, हाँ। पहले बांधे रहे ने? हाँ, और हम रहा हो तो होने देत हम। अरे, वो काहे कि मान हमरे रिवाज हम नहीं है। तोहार कमजोरी जान हो। हाँ, है ने? हाँ, सही कहा। हम कहा थे हमें जाए दे, तोहार राव चाल ठीक ना अच्छा भाई, जा जल्दी डॉक्टर जाओ, अच्छा, ठीक, हम दवाई लेके आवत है, तू चल। हमार खून से भाई, भाई, अरे, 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 अरे। जाई छे डॉक्टर से हम दवाई लियाई। वाह भाई, आए नहीं, कहा है? अच्छा यार, अरे यार। हाँ यार। अरे यार। हाँ, वही और देखी आज, झोला देखी, अरे का, भाई, रुका। अरे, जो आज देखा, माल खूब मारे है। अरे यार। खूब गहना बनवाए रहे हैं उन्होंने। अरे सरवा यार। अब भाई, मारे है ये लिखा है। 2 लाख रुपये। मारे है ककस की नहीं सारे खूब के। सारे के मारे बाल भाई। एक काम करा ना। हाँ। चला अब एक काम करा। हाँ। हम यार यही जाई, हमहू का आ गई। जाता डॉक्टर बन के। डॉक्टर बन के ना? अरे सुई दवाई सबका जवन है, अब पैसा आवे। चेहरवा ये हमार देखे हमने सारे। हे, हाँ? चश्मा लगा ली, टोपी, चश्मा हैं? उश्मा लगाए के जा तनी, ये। ठीक बोले? हाँ, हाँ, अब ना पहचानी। ना पहचानी? तब ठीक है। चला अच्छा, चल जाए। चला। डॉक्टर बन के हम आए। आवा, भागिया। चली दवाई ने पैदल सरवा चला हुक बाटे, गाड़ी फाड़ी बा नाई। अरे डॉक्टर साहब नमस्ते। अरे नमस्कार, और भैया? अरे हम आपे लगे जात रहे दवाई बदे। अच्छा, अच्छा, बतावा। अरे हमरे भैया घाव लगवा जौन हवे। अच्छा, अच्छा। तो इतना देख लेता ना। अरे बाप, नहीं, नहीं, नहीं। हम देखी तो नहीं। हाँ। ऐसे ना हो। चला अच्छा कुर्सी लगावा, लम्बे लगावा, उनके लगे हमें जिन लिया अच्छा, ठीक बा, आप यहीं रहा, हम कुर्सी लेके आवत है। ठीक, ठीक। डॉक्टर साहब बैठे। धरा। तो, कहो डॉक्टर साहब। हाँ। बिना देखे यार दवाई कैसे देबे? अरे हम दे लेब, हमार नाम ना जानत है, हम वैद है जाना। अलग ही धागा, उनके गोड़े के अंगूठा में बांधता ही धागा लेके चला आवा। अच्छा। हाँ। यही धगवा से देखबा? हाँ, हाँ, वो धगवा से। अजीब डॉक्टर बाई, कहा धगवा अंगूठवा में बांध लिया बा। भैया। हाँ भैया, ई का कर? डॉक्टर एक ठे आइ बा ना। हाँ। और कहा था कि हम मरीज न देखब। हाँ। उनके अंगूठा में धागा बांध लियावा, हम वहीं से पता पाई जाबे। अच्छा, अच्छा। है ना? हाँ। डॉक्टर साहब। हाँ, हाँ, लियावा। अंगूठा में बांधे है। ना, ना, ठीक है। बावा अंगूठा में बांधे है। गोड़े का अंगूठा में बांधे है। हाँ, ना? बावा, बावा। हाँ, ठीक। ऐसे पकड़े रहा, ऐसे। कैसे डॉक्टर साहब, धगवा से बताइए यार। अरे, हम बता दें, यही तो हम पढ़ाई किए हैं। तब का? बहुत डॉक्टर देखा, लेकिन इस तरह ना देखा। कतौ विदेश पढ़े है का? अमेरिका से। अमेरिका से? हाँ, अमेरिका पढ़ाई किए। वही इलाज ऐसे होत है? हाँ। पकड़ा। कहो, मार उर खाए हैं का? हाँ, मार खाए। मारे खाए हैं। हाँ, हाँ, मारे खाए हैं। फिर पकड़, फिर पकड़। कौनो लेडीज मारे लागत है। हाँ साहब, हाँ साहब, ठीक पकड़े। बांध मारे रही क्या? अरे एकदम साहब, तो बड़ा आप अनुभवी डॉक्टर हैं साहब, कैसे जान गए खुली? यही के हम पढ़ाई के है ने। हाँ। तब का? विदेशों में इतनी पढ़ाई हो साहब। और का, वहाँ मरीज देखते ना है। हाँ। वहाँ ऑनलाइन से कुल काम होत है। अच्छा। लड़कियाँ बच्चा तक होवा देते हैं ऑनलाइन से। ऑनलाइन ये से? हाँ, वही समा आए है, यही साथे हमार फीस बहुत ज्यादा बा। कितना साहब फीस है वो? देखा, ठीका करी थे हम, ठीक बा? हाँ। ठीका से नहीं हम ठीक करब। अच्छा। हाँ, अगर ठीक के मंजूर हो तो बतावा। एकदम साहब मंजूर बा। मंजूर बा ना? हाँ, हाँ। ले जा, धागा धई आवा। छोड़े आए वैसे? हाँ, छोड़े आवा। भैया, हाँ भैया। बड़ा अच्छा डॉक्टर आए यार। हाँ। ई धगवा बांध के ले गए ना। अच्छा। जाने? हाँ। ई धगवा में लगाए आला। अच्छा। अब पूरा बतिया लगन बतावे। हाँ। हाँ, कहाँ मार खाए हैं का? हमके हाँ साहब मार खाए हैं। अच्छा। अरे यहाँ तक बताए दिहेन। हाँ। कहाँ मेहरारू मारे बे? हमके हाँ भैया डॉक्टर साहब। हाँ, तो कहाँ बांध के मारे बे? हमके हाँ डॉक्टर साहब। हाँ। ई बड़ा अनुभवी डॉक्टर हैं साहब। अरे हाँ। विदेश पढ़ के आए हैं अमेरिका। हाँ। हाँ। अरे तब तो भैया बहुत बढ़िया। हाँ, अब्बे दवाई देवा थे, अब्बे तो आराम हो गया है। डॉक्टर साहब, ला धगवाई। ऐसन है? मार बहुत गंभीर बा इनकर। हाँ साहब, ठीक बा। मार ये बहुत बा। और हम देखा इलाज वैसे करब, जे जौने ढंग से मार खाए बा, वही ढंग से इलाज होए। अब एके बिना हमें रात रुके के पड़े। अच्छा। ठीक बा? मतलब जैसे बांध के मारा है। हाँ, वो ऐसे बांध के उनका इलाज होए, एक आधा आधा घंटा पे इंजेक्शन लागे। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। तब जाके उन्हें सही होए, ना इन्हें क्यों ठीको ना कह सकत बिना हमरे। ई बात बा। और सुने, हाँ। 50,000 रुपये लागे, ठीक हो जाए तो। पैसवा के ना दिक्कत साहेब। ना दिक्कत बा ना? ना, पैसा तो हमसे बहुत धरे हैं। रात भरे उन्हें हम ठीक कर दिए। हाँ, उन्हें ठीक करा, 50 ना 1 लाख रुपये लग गया, कोनो बात नहीं। चल, अब ठीक बा। है ना? ठीक बा, तब खटिया उटिया के व्यवस्था करा वही। हाँ। हाँ, जौने घरे में मार खाए रहेन, हाँ। वही घरे में खटिया उटिया बिछावा। चला, ठीक है। हाँ। हाँ भैया, वही खटिया में बांधी तो है। और ठीक है, 1 लाख का भाव भैया, जाना? आय, हाँ भैया, ठीक हउए। पैसवा के ना दिक्कत, तो ठीक आ गया बस। अरे भैया, अरे भैया, का करी हम? चला, चला, चला। बहुत मार खाए है भैया। चला, अब हाँ, कुल ठीक हो जाए। बहुत मार। हाँ भैया। सुता है। अच्छा, आय, आय, आय। आय, रही भैया, रह जा। हाँ। गोड़वा पकड़ ले। हाँ, हाँ, हाँ। अरे रे, हाँ। कहत रहे हम मैं जाए, लेकिन तू माना ना। अरे, का बताई भैया? माना ना, तू जवान है। भगवान हमरे खराब बा। कहे रहेन जैसे बान्हा रहा वैसे बान्ह के तब इलाज होए। हाँ, ये बात हाँ। ओहो। बड़ा अच्छा डॉक्टर बाटे। हाँ। अरे उनके धगवा में बड़ा कलाकारी। आवा सरऊ, जवन कुछ बचा खुचा बा, हमहू मार मटोर के लेके भागी। पैसा यार बुढ़वा आए ना, पता ना बान्हे से बुढ़वा तो हम ना आए। ए साहब। का भैया? जैसे बांध के मारा रहे, हाँ, हाँ, हाँ। वैसे हम बांध दे। बांधे है ना? हाँ। बकायदे बांधे है ना? एकदम बकायदे बांधे हैं। अब तो संझा होए वाली बा। हाँ, हाँ। ठीक बा, हिला के उन्हें खाना पीना खियाए दे, ताकि हमरे इलाज करत के वहाँ आए वाला जिन, अगर चिल्लाबो करे तबो जिन आया। खात पियत ना हो, खाली दाढ़ी जूस पियत है। अच्छा, अच्छा। वह जूसवा पतीले, हाँ, हाँ। वह पियत है। नहीं, नहीं, तो ठीक। उनके मुँहे मुँहे ढेर मारे बे। टेंशन जिन करा, वो इतना ठिका जाए, बिहान भर देखबा, ऑटोमेटिक खाए लगी। वो जूस पिया दे। हाँ, हाँ, जूस वूस पियाए के वहाँ से तू हटे, ताकि हम रात भर उनका इलाज करी, ठीक बा? ठीक। हाँ, जा। जा सरऊ, बताए तुम्हें, सवेरे भर पता लागे। भैया। हाँ भैया। ए भैया। हाँ। डॉक्टर कहे ना, हाँ। सुई उई लगावे खोए, मतलब कुछ खियाए पियाए दे। अच्छा। ला, ये दाली जूस लिया है, अच्छा, ये पिए। बस भाई, बस, बस। अब सुई उई लगाही ने, जौने रिएक्शन ना करे, है ना, घुमावे उमावे ने। अच्छा, अच्छा। हाँ, अब तू आराम करा, अब डॉक्टर रही, इलाज चालू हुई जाए। ठीक है। जाई हम? हाँ भैया, जा। लिया, जल्दी आओ भैया। एकदम, एकदम। डॉक्टर साहब। हाँ। ऐसन बा ना। अच्छा। उन्हें तो खान पीन तो ना कुछ, अच्छा, उहे दाली जूस पिए हैं, है ना? अच्छा। अब आप जाएँ इलाज करें, हमहू दिन में बहुत दौड़ा है। नहीं, नहीं, ठीक है, तो हम अब जा आराम करा, रात भर उठा जिन। हाँ। अब मान थोड़ा दर्द फर्द होए, इलाज उलाज, दर्द खींचे में थोड़ा आवाज वाज आए अगर ना, हाँ। डरा जिन, चूके वाली बात ना, तू एकदम निर्दुन सोवा। चला, कौनो बात ठीक है ना? जाए, आप जाए। यहाँ सोवा है, सरऊ, तोहार इलाज हम बढ़िया से करब, घबरा जिन। दद्दू। हाँ भैया। जवानी कैसे बीतत है? डॉक्टर है का? हाँ, अरे पहचान गए। अच्छा है, बैग से हमारे पहचान गया का? अरे भैया, भले आ गया। आराम बा? आराम का बा भैया, मैं तो सुई दवाई करबा ना किया, कैसे आराम? बस इंजेक्शन लिया है, मोटवार बड़वार घबरा जिन। नहीं देखा, ढेर मोटवार में इंजेक्शन लगेगा, हमरे यहाँ बहुत जितना ही मोट रहे, उतना जल्दी आराम होए तो है। हम इंजेक्शन बहुत डराई भैया। घबरा जिन, तनी से लगवा ली इंजेक्शन, सही। अच्छा बताओ, कहाँ कहाँ तुम्हें मारे बे? अरे बहुत मारे, यहाँ मारे, यहाँ मारे बा, यहाँ मारे बा, गोड़े मारे बा, गोड़े मारे बा। अच्छा, अभी बतावा। हाँ। बान्हे हैं ठीक ने? बान्हे हैं, कमजोर है, बान्हे हैं। काहे बांध के डॉक्टर इलाज करे? हाँ, बांध के हम इलाज करबे करी थे। हाँ। अब देखा, अब तोहार इलाज करत है। अच्छा, अच्छा। तू सरऊ के अरे माई हो, अरे बियाह करबे, बियाह करबे, बियाह करबे, बियाह करबे। अरे बाप रे बाप। हैं? ए, कौन ना? बियाह करबे, बियाह करबे, बियाह करबे, बियाह करबे, बियाह करबे। अरे भाई हो, अरे। फिर बियाह के नाम लेबे सारे? नहीं भाई। हैं? नहीं। बुढ़ाई जाए शराब घाटे के जाए के तोहार जौआ होई गया, तोहार जवानी तोहार फड़फड़ात बे। अरे बियाह हम कौन? अरे, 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 भाई हो, अरे भाई हो, अरे भाई, बियाह करे। अरे, कौन डॉक्टर है? माल पानी ले है सारे? हेर कर, हेर कर। बहुत कुछ मार, गिन ले। अरे, गिन ले हमार। अरे, चुप, चुप। रुपया, अरे माई हो। चुप। अरे माई हो, बड़े रुपया बाटे, हमार रुपया गिन ले। कौन डॉक्टर है साहब? अरे बाप रे बाप, तो डकैत है का? अरे राम, अरे राम। चुप है, चुप है। अरे माई हो, अरे मारे सब रे सरवा, अरे राम राम, अरे, अरे, अरे जान छोड़ दे माई, मार, अरे जौन धंधा चुप रह, चुप, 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 चुप। अच्छा, माल पानी ते मन। जा जो हो तोहर और इलाज कर दी बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से। तो भैया ठिकाई वहीं डॉक्टरवा रात भर इलाज करे होए, चली देखी थे। भैया, ए भैया, उठा, राजू के ठिकाना ना है भाई। नहीं भैया। अरे राजू, उठा, इतना पैसा खर्च कर दिए, 1 लाख। अरे भैया। 1 लाख रुपये दे दे, उठा, उठा, उठा। भाई। अरे भैया, का बताई? अरे राजू, लाखन रुपये लग गई। अरे भैया, लाखन रुपया का, कुल संपत्ति ले गए। डॉक्टरवा नहीं है? अरे डॉक्टरवा का, मेहररुआ जौन बन जाए रहा, मेहरारू ना रही। बस ये दूर रहा? बस ये दूर रहा, करवा। बांध के हमें कुल हमार गहना जेवर ले फरार हो गया। मेरे वहाँ डॉक्टरवा भी नकली रहा। उठा, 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 वो उठा, मनसेधू रहा, उठा, उठा। डॉक्टर नहीं रहा, उठा। नकली रहा सरवा। उठा, उठा, अच्छा, उठा। हाँ, हाँ, हाँ। उठा, एक मेहरारू नाते होत बे। जाने? अरे भैया, का बताई हम? ई मेहरारू के नाते कुल होत बा भैया। हाँ। कुल जवन कमाई धमाई है, कुल चली गई जिंदगी भरे की। भैया, कान पकड़त है भैया। अब भैया है या कान पकड़त है। अब मेहरारू आवे चाहे जिनी आवे। हाँ। अब मेहरारू के नाम ले भैया। अरे बच गया, बच गया। नाही, अब मेहरारू के नाम ले। अरे सब पूर होई पहले भैया। हाँ, अब आप जौन है मेहरारू के नाम ले, कहो राव जिंदगी भरे कमाई ले चली गई। अरे भैया, कुल लूट ले गए, एक का कुछ ना जाने? घरा में देखा कुछ ना आई। कुल ले चले गए। हमारे भैया चला, चला, अब तो जौन का संतोष करा। मार रहे सरवा।